का बताई, प्रधानी आइ गे मूड़िया पर। अब की काम कुछ केहन नाई है, हमरे विरोधी में एंटी पार्टी मुँह लड़ते घसेटुआ सुने न है। तो घसेटू तो जौन हम कला देखइबे, पुरान प्रधान हन, कौनो नवा नाई हन। राजनीतिक में का जाने, नवा नवा हुलकारे में कूदे हैं, राजनीतिक बारे में उनका नाई पता है। लेकिन अब काम तो हम किहा नाई हन, होइ सकत है पलरा भारी होइ जाए, हल्के में कहे के लिए के ना चाही। तो लाओ ये काम करी, पहले ना उनके दवाई बनाई हम, देखी मिलाई जोड़ीदार लगे फोन मिलाई। हमें प्रधानी लंबे है, तो दवाई थोड़ थोड़ इंतजाम करी दवाई के। और नहीं तो जो जीत गया तो हमार दहशत खत्म हो जाए दोबारा में। अब बताओ, सब काम अपन ही किहन, घर दुआर, सड़क वड़क अपने मुहारे तक बनवाइन, जनता काम ही ना किहन। अब या थोड़े हमरे मुंशी रहा, वह सार भाग गया, घूम के अइबे ना के। पहले लाओ, हुआँ फोन मिलाई देखी, चेला लगे दुई ठौरे का बतावत हन। घंटी तो जात ही। हेलो, नमस्कार, नमस्कार भैया, चीन्ह गयो? हाँ, बहुत दिन पर तो याद है कि हम काम लागत है, तब याद ही करे के पड़त है। आओ तनी दुकानिया में मिलो, हाँ, कुछ काम है। हाँ, हाँ, आओ मिलो, आज ही आए हैं। हाँ, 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 ठीक है, ठीक, ठीक, ठीक भैया, जल्दी आओ। ठीक है, चलो, दवाई तो बनाए देत है। अब ये घसेटू का करी हैं, उड़ाई दियो, इनहू को उड़त है कि तो वही है, फिर अंत में हमरे लगी है, ना ये उड़ाई। एक नंबर। तब क्या कई फोनवा तो भाई ना आवा रहा? धौलपुर के प्रधान के फोन आवा रहा। का कहा थे? अरे, जिनका सुपारी दिए नी, बहुत बड़ा सुपारी है। हाँ। हाँ। यह के बात की हो है? यह का? हाँ। बहुत तगड़ी बात ही। चलो देखी। सुबेरे संझा नाश्ता दिया, एक ठो गेस्ट रूम में रहाई कहने, पौवा शीशी, आपन सब चीज मिलाई कहने वही लेकिन में। ये तो तू सथवे बांधे हो। ई बम हुआ ले आन लाई, इजराइल के बनाई टाई देखो। ये चलो प्रधान का दिखाई दियो। प्रधान के नंबर मुँह मार दी, भड़ाक से उड़ी आए प्रधान। तो प्रधान बलइबो तो किहिन ही। आए? बलाइन तो है। हाँ, तो प्रधान तो बलइबे करी ही। हाँ, चलो देखी। चलो देखी। चलो, दिया ना करो, यही सब काम है। ई का बाय लिहा हो? ई हाँ। मायावती की सरकार रही ना, तब से ई डीजल लिहा हन। और आज तक का जब से गुंडई करी थे, तब से कोई के ऊपर फूंके ना आई है। हाँ, हाँ। और आज एक आध जन का फूंकिन के तब भाई मानब। हाँ। प्रधान के ऊपर बात आई गई है। थोड़ा हाथे में ध्यान दे, हाँ। जैसे तनी चाट के मरबो तो ये तो दगे तड़ाक से नहीं पूरा। जय राम, जय राम। आओ बैठो, तोहरा ही दो जन के तो इंतजार रहा। जय राम प्रधान। जय राम, जय राम बेटा, बैठो। तोहरे दो जन के इंतजार रहा हमें। बताओ, काहे अब बहुत विश्वास से बलायन है। बताओ। हमारे एंटी पार्टी जान पर हमें गिराए ले जाए, जो प्रधानी चली जाए तो बहुत धोखा है। नहीं तो प्रधानी जाए कस है। अरे, अब तुमसे दू जन से बताई थे, खास आओ। काम कुछ करबे ना है कि हम आपन खाली बनायन। हाँ, वो तो हम देखता है, हम जनता जानित हमसे ना है। सियान ही। हाँ। तुमका दू जन का भी इलेक्शन है लंबे। जान भैया हो। हाँ, हाँ। तो वतने टाइम भरिया में यही में दहशत दे दियो हाँ। कि जनता सब हमारा ही नाव जपे। जपे, जपे। यार देखो पेट्रोल। और इधर सुनो, पेट्रोल ही नहीं। धान बाल सब लगाए दिहो। जितना पैसा लागे वो बताओ, पैसा घटक न लिखो। जाने हो? हाँ, हाँ, पैसा ठीक। बताओ फिर आगे पैसा का? लाओ, 60,000 रुपया पहले दे दियो। हाँ। और एक रूम चाही। रूम अलग से है, कुल बनाई पड़ा है, चाहे जे रूम लियो जा। सुबेरे संझा क्वार्टर आधा आधा दोनों जने ली थे, नहीं काम ना होए। पूरा बताई दो यही लागी। एक रूम और दुई शीशी क्वार्टर चाही। अरे, तू रूम में दिक्कत लिया तो क्वार्टर के जाओ, खोल लियो, सर उठा लियो, निकलो, मान भरा पड़ा, जौने मन का है, तौने में रहो। तुम्हारे लिए दिक्कत है दोनों जन के लिए, बताओ। हाँ, वो तो बात सही है। मन का है इंग्लिश के धरा हुए, मन का है देसी, जौन मन का है, तौन लगाओ रुआ। हाँ, तो लेकिन हमार काम होवे चाहिए, जहाँ हमें जानता हो। काम होई जे, काम का ही ना परेशान हो, का आदमी कहते हैं, इनके ये, काम बनाए दिहन ये है। बताओ, घसेटू का कहे पे हैं, ये तो गिराए दिहन जब अच्छे अच्छे का। तो भैया। कमवा नाय करे, जबकि सरकार आए ना पाए तोहार। तब केन में कौन कमवा के ना तीसरी प्रधानी है, जाए पाए रहा। रुपया ना उतना लगाए रहे हो। तो वैसे उड़ायो खर, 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 खर। रुपया हुआ चाहिए। दिया रहा, सब काम तो होई। बताओ तू दू जने। तो बताओ, घसेटू का सिर्फ गोड़ हाथ तोड़े के नहीं कि खटिया बैठ के झाड़े फिरे, काव कस करे के गोड़ हाथ ना तोड़ो। खाली दहशत, गायब कर दी। हम यही इलेक्शनवा लंबे, हम यही ना गायब करो। हाँ। और लग जाए तब ना मनिहैं तो वहाँ बताइए, हम एक खाली दहशत दियो। हाँ। हाँ। ठीक। हम यही कुछ ना करो, इलेक्शन जब मूड़े पाए जाए ना, महीना खान बचे, लापता गायब कर दिहो। ठीक है। पर्चा भरे से पहले। फोटो दिखाओ उनके एक ठौरे। फोटो या। ई नाहीं साहब, मुर्दा, मुर्दा, ई नाहीं हुए। यही है, यही। बस, बस, काम होई जी। चलो। अच्छा, ई का आवाज लिखा? ये के बारे में बताओ। ई का आवाज? ई, अगर ई तुहिन धइ लियो ना, मन बताओ। ये महान तो कुछ भरा है। ये ऐसा हैंडमेड बम बनाया ना कि अगर कौनो मनई जीभ चाट ले तो तुरंत ही रही। हम ही ना चटाए वटाए कोई का, जब हम बताइबे काम लागे तब। हाँ, तो ये जाओ, हमार काम करो, लाओ फोटो दे। पैसवा, रुक जाओ, पैसवा आधा लिहा, चलो। हाँ, आधा। कतेक दई? 60,000 तो आधा है भाई, 1,20,000 लेबै पूरा दाम। तो आधा दिहा दे थे, आधा काम होइ गए, तई हमार दहशत चली फिरी, मौजम निकली तो दहशत आए तब देखी, तब आधा दे दिया। ठीक, ठीक। लेव 60 के जाओ, तो 70 दिहा दे था। लेव। पकड़ो। चलो, चलिए। ठीक। ठीक है, लेकिन काम हुए चाहिए। ना, बस परेशान ना हो। हाँ, प्रधानी जाए ना। हाँ, तुम्हारे हाथ में लगे। ठीक है। बमवा उठाए लियो। बमवा उठाए लियो, उठाए काम में आई। ई लियो भाई, लियो, फिर तुम्हारे सब अरे, काम में। प्रधानी में जागे जब जीत जाए तब। अच्छा, ठीक। आई तो बनावे ला। दवाई बने, दवाई दिक्कत ना आई है। चली थे प्रधान लगे। आओ पंडित, जय सीताराम। जय जय, राधे राधे। बैठो, कहाँ रहो, बड़े दिन पर दिखाई पड़ियो। प्रधान हो। हाँ? अब हम जाई थे शिकायत करे। कौन शिकायत? कौन शिकायत? हाँ। अब कौन शिकायत बताई, तू नाहीं जानते हो? बताओ। ऐसा है, काम नाहीं कि हमरे घर का है। मने तुहार तो नाली बनवाए देहन, स्वच्छता बनवाए देहन, और कौन काम करी? हम भैया जाइत है प्रधान, तोहरे खिलाफ हम एफआईआर कर रहे हैं। हम ही सुनो, हाँ। बस प्रधानो न समझो। हाँ। हम एक कहे सुने मान जाओ, तुहार कौन काम नाहीं किहन बताओ? हम कुछ नाहीं किहो है। तो का, हाँ। का चाही? का चाहे? हमें ऐसा है, पक्का मकान चाहे। पक्का मकान तोरे लड़के के देन ना, कॉलोनी। हाँ। हाँ, अब बताओ। एक ठो बस चाहे। अभी बस वस प्रधानी में ना आई आवा। तो हम मानब ना, अपने लग से दियो। तो बस का ही आयो, देख लियो, मामूली ना समझ। हेलो, नमस्कार, नमस्कार। अरे, फोनवा आते गया ना, ये जने देखो, बूढ़ बूढ़ हाँ है और नीचे अचला पहने हैं, ऊपर टी शर्ट दी बाही है। वैसे ही आया है, वह आया है, बहुत भड़के हैं, उतने उनका रास्ता में देख लियो कायदे से। ठीक है। हाँ, वह थाना में जात रहे हमारे पास, तो मैं देख लियो, उनका थाना तक पहुँचे न दियो। ठीक। ठीक है, अब मैं इनका दवाई बनाए दिहन है। जाइत है प्रधान के यहाँ, अब हम प्रधान के खिलाफ कर लेबे एफआईआर। रुको, रुको, रुको। कहाँ काहे हो? पीछे वो तो नहीं था। यही मेर का है, नहीं तू हमरे गाँव के हुओ और ना जवार के हुओ, जाए एफआईआर करे, एफआईआर। प्रधान के खिलाफ? और का? ये बहुत गलत काम है। कौन गलत काम है? गलत काम तो है ये। तू हमरे गाँव जवार के हुओ? होई या ना होई, का बताओ अपने बारे में यहाँ। यही मेर का है, जब कमावा ना करी हैं, तब करबे हम एफआईआर। बम्बवा का कह दो, लो मार दी, तुरते भसम हो जाए। अरे नाई, पहले चक्कर समझाई दो, ना मनही तब भसम की हो। देख लियो। एका देखे हन। ई जान तो का बाय? का हो? मायावती की सरकार रही, तब कई पेट्रोल, डीजल हुए। हाँ। अब डाई दिया भाई तोरे ऊपर, आओ, मचिसिया ये लगाए दे, हाँ। फूकी गए। हाँ। जब हम झाड़ा फिर के आए दोनों जने, तब वही से हाथ मचियबे। तो? तुम मनबो ना मनबो? अच्छा ना जाओ, हाँ? जाओ, भाग जाओ अपने घरे, यही सब वाले हाँ। मत परो। नहीं भाई, लासन घूसन दिए शुरू कर दे भाई। तो भैया जाइत है भैया। जात हो ना? हम लौटा जाइत है, हाँ? जाओ, जाओ, हाँ। अब निकल जाओ ना इस साला। लेकिन प्रधान से जानत हो? फिर प्रधान का वोट क्या कर देबो अब की? अब की हाँ। प्रधान पहले, वोट पहले, क्या कर पहले, पहले बताई दियो, पहले बताई। पहले रुपया ले लेबै, तब वोट देबै। रुपया चाहे जितना लियो, हाँ। 18 रुपया लियो, लेकिन वोट प्रधान के दियो। 18 लाख लेबै। कुछ भी लियो, जितना बताई पाम है। ठीक। पीछे जाओ। प्रधान हो। आओ, आओ, बैठो। 10,000 जल्दी दियो, कि हम ना आए, उनका मारे के नहीं मिले दो चक्कर हमारे। भैया, का बताई? काम होई का? उनका काम होई का? वही पंडित थर, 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 थर कांपे लागे, हम मुहूर्ती ने ना आए, कच्छा में इतना ही बाकी रही वही नहा सतुआरी में तो है, उनका सुवक्त रास्ता दिहन, नाली बनवाएन, उनके पूत का कॉलोनी दिहन, अब और का चाहिए? 18 लाख लिया। वह बस मांगत रहे, बस आवत ही प्रधानी में। दिहन तड़ाक तड़ाक उनका तुरंत। ग्राम सभा में बस नाहीं आवत ही। तो लाओ, 10,000 और दे जाई। चलो, देखे रहे हो जनता का ऐसे। या लियो, या लियो, देखो, तोका 10,000 के हो, 11 दे देने, 1,000 फालतू। ले जाओ, आराम से खाओ, पियो, उड़ाओ, हाँ? ठीक है। और तहीं देखे रहो, यही ओर रहा के हो। जो बात देखो, कहूँ जनता बिगड़त तो जोर से फोन के हो। ठीक। जनता फोन ना करबे, संभाल देबे। और उनका तो चिन्हाई दिया ना, एंटी पार्टी घसेटू का। हाँ? बीजेपी से मिल लियो इनसे, आओ यार। प्रधान मुंशी चला गया, नवा मुंशी के ना, वहाँ में ही ना आया। आए मुंशी, आओ। ऐसे आओ। मने तू यही मेर काम करियो, एक दिन आओ, दोपहरिया आओ, तुमका हरदम प्रधान के लगे रहे के चाही। या लियो 4 लाख रुपया, आ जाओ, धइका आओ अलमारी में। भाई सब देखे का। जाओ, देखो टाइम से आ जावा, क्यों नहीं मुंशीगिरी कहीं ना पाई हो। जाओ तू एक धइका आओ, देखो ना, बहुत काम है चले के साथ है तुमका। जाओ। अब की प्रधनिया तो हमें का जीते, पूरा जनता अब की हमें ऊपर ही। प्रधान का तो जीते ना तो चाहे का रे, तुहरा ही नाम है घसेटू। तो क्या हो? दो बदमाश तोरे आँखी के सामने खड़ा ना देखा दे। देखा ना है तू का? बहुत प्रधानी माहौल बना है। प्रधानी हम लड़ा। पहले सुनो, हाँ। जौन पैसा 20-30 लाख लेके न ले लो, और बैठ जाओ शांति से, नहीं ना, यही के तार हड्डी गोड्डी पसार देवे के या खूबे। पेट्रोल हटा के तो फूंकी में दिया तुरंत। और जब हम दो जना झाड़ा फिर के आए तो तोहरे राखी से हाथ में आई। समझ लियो। प्रधानी। लड़बो प्रधानी। लड़बे। लड़बो प्रधानी। लड़बे, हमार जनता हमें ऊपर ही। भाई जनता वो कहीं घुस गया, देख तुम कहीं काट काट के ले जाए, बोटी खवाए अपन। कट्टवा निकारी का? निकालो कट्टवा, निकालो कट्टवा निकारी। माई के ठीक तैसी मारब, न मनबो, न मनबो। चलो, बस अतरा टाइम पे छोड़ दियो। प्रधानी, प्रधानी लड़ब हम। हैं? लड़ब। प्रधानी लड़बो, प्रधानी लड़बो। ना लड़ब, ना लड़ब, ना लड़ब। अगर कहूँ तोहार नाम सुन लियन दोबारा कि प्रधानी लड़बो तो मार घूसन लात है ना, उसियट लेबे। ना लड़ब हम। चलो, ना लड़ी। ना लड़ी हो।